सोई हैं दोपहरिया तक। माई हमार, हम कहत रहे माई से जिन कर, और ये लइया कह दिहिन है। वहाँ रहिन है, कलमे कापी बदे झगड़ा करत रही है। और यहाँ बाटिन है, सोई यही है, सोई हैं, आई हैं, सोई हैं। और ओकरे बाद फिर अब हाँ उठी ही, हम काव काव करी, दुआर बटोरी, घर बटोरी, बर्तन माजी, काव काव करी। हाँ, अब उठाई तो बताई, अब मारी तो इनका हम मुँह करिया हुई जाए। छोट हई हैं और सोची से चुप रही, बहिन हई हैं और सोई हई हैं बड़कवा बन के। आज उठी ना, आज इनका हम मारत मुहना करिया होइ जाए, भरता होइ जाए। हाँ, होई ले, रख दे, का का करी? हाँ, होई ले तब बताई। बहिनी, मम्मी रही है, वहाँ कन्ने किताबे बदे झगड़ा करत रही है, पटिया थी करत रही। यहाँ आई बा, कामे बदे पटिया थी करत रही। पटिया थी खोकाई दे। अब जात है, अब दुआर बटोरा। अब सोई देखो। तेरी मच्छरी की, इन्हें तो उन्हें सोए देते हैं। तेरी बाप रे। देखा, अबे सोई यही, अबे उठी ना यही, दोपहर होइ गया, अबे उठी ना। चला ठीक बा, अब हम काव ले आई, जोन हमका एक आध डंडी मार दी। ब्याह बदल के देखाए के गए। चला, देखा तनी, कितना सोत है। देखा, 6 महीना सोवत हैं कुंभकर्ण, 6 महीना जागत हैं, 6 महीना सोवत हैं। ये कुंभकर्ण भई हैं। ए उठा, ए कुंभकर्ण के माई, उठा, उठा, उठैया। काहे दीदिया? उठ जा, सोए का को सुबेर भवा बाहर देखत हो, बर्तन तन माजत हो, सोए ना होबे। उठ जा, सब नहीं पीट दे रखी है, बड़ी भाई बाजू है। सब मम्मियों की का हम सब पीटते रहे, ये पीट देत बाटी है। तो का करी, पीटी में तहा पूजा करी? के नहीं, का करे, पीट, बताओ तो ना, का करे हो, तू का उखाड़े बाटू, बताओ, तू चल कर। हम देखा तो बर्तन उर्तन माज चुके हैं, कब से सुबेर भवा, दोपहर तक सोबे कर। पहाड़ के बाटी, बड़ा ही बाटी है। सब नहीं पीट दिन हमका आए के, सोत रहते। बड़ा ही बाटी है। उखाड़ नहीं दे, चला। हाँ, देखो चला। कितना काम चला। हाँ, चला। देखते हैं तो कितना काम चला, देखा। है। आवा। से मम्मी की हमका बड़ी बड़काई दिखाओ, ई वाली बड़ दिखाओ थी, बड़ी बड़वा से का बड़ी। करी? का बतावा? करी? का करी? का उखाड़े बड़ दिखाओ हमका? हम तू आज काम हम होते हैं। तोहरे देखत बाटी है। तो हम तुझे बर्तन माजे बाटू है? हम खाना पीना बनाए, बर्तन धोए है, अब हर चीज काम करे, तू का करता हूँ? सोवत हो कुंभकर्ण नहीं है? सोवत हो बड़ा। चला। का है बतावा? बतावा। अब हम बर्तन माजे है। हैं। अब तू एक झाड़ू लगावा, या झाड़ू बाटे, उठावा जल्दी से, उठावा। बतावा, बटोरी है का? हाँ, एक बटोरा जल्दी से। एक काम करे बाटिन, एक काम छोड़ देन हम कभी नहीं। एमा बड़वार बही नहीं है। करे तू दुअरवा बटोरत है ना? चुप रहा जा बस। ते दुअरवा बटोरत है ना? ते बटोर जल्दी से। और छिनारी का है बटोरा, और छोड़ दे, कोई बटोरी। बड़ा काहे बात है। नहीं सब है, हमका पी के हमार पूरा दिन आज खराब कर दे बाटी। आधा ना बटोरा। अब आधा वही हम बटोरा। काहे ना बटोरबू? ना बटोरा, आधा दुआर। बटोरा, उठावा झाड़ू फट से। ना बटोरा, देख तू का करत हो। उठावा, ला पकड़ा। झाड़ू पकड़ा, पकड़ा जल्दी से। का समझे बाटू? जैसे मम्मी के कर तो सही करबू का तू? हाँ, करब। सबसे खराब हमार महतारी बा, समझू? मम्मी ना खराब बा, तू खराब हो। एक एक घर में एक कह दे बाटी काम ना करबू तू। बड़ी बात ना करब। आधा बटोरे ही है। आधा बटोरे ही है। आधा कहाँ बटोरे हो? ई का है, तो दिखा, तोरा फुट की बाटी का? तहार रखिए फुटी रस्ते को तोरा नुकरो के आगे रस्ते। इतना बहुत बड़ समय अन्ना बोलो। तो नुकरन के आगे रहबो? हाँ, रहबई। तू रहा। हाँ, जा बटोरा। झाड़ू बटोरा पकड़ा जल्दी ताई। उठाई दे हमका। ना देब, ले ला अपन झाड़ू, हम ना देब, समझू कि उठावा झाड़ू, उठावा। हम ना देब, हट। उठावा, हट, ले ला अपन। उठावा, तू हमार बड़वार बहिन हो, ले ला अपन, ना बटोरब। उठावा कहत ही ना। खड़ी आई बाटी। उठावा। चला, ले ले, ले। तब मार दे, बड़ा मार देबू, हमेशा मारते रहते हमका ये। बटोरा हुई अपन, ना बटोरा। चला, बताई तो। आई बा है हमार नीक लागत है भाई, बटोरता हूँ ते। का नीक लागत है? झाड़ू तो फेंक के चली गई उधर। नहीं पीटू, हम तेरा बटोरा अपन, बटोरा ना बटोरा, कुछ ना करब। करबू? ना करब। करबू? और रुका, अबे फोन लगावत ही मम्मी लगे, समझो। हाँ, तू लगाओ मम्मी लगे फोन। जो नहीं लगाओ। जौन हमका लिया जो लगाओ अभी ना। अब भाई जो लगाओ मम्मी लगे फोन। हमार बड़ बहिन है। हाँ, जो लगाओ मम्मी लगे फोन। लगावत है फोन, लिया ही हुआ ये समझो। हाँ, लगावा। अबे बता तो रहू खान। हाँ, लगावा। तू हमार बड़ बहिन हो, हमेशा हमका मारत हो, पीटत रहो, पटेजी करत रहो तू हमेशा हमार। हेलो। हाँ बिटिया, का हाल बा? बहुत बढ़िया बा, समझू, बहुत बढ़िया बाटे। हमका लिया के कई दे बाटू, हमार बड़ बहिन हो, हमेशा हमार पटियती करत, हमका हमेशा मारत रहत हिन ये। का ए बचिया, पूजवे करत के तू फोन किहू ह, पूजो कई नाई पाए। हरकत रख, हमका एकरा साथे हमार शादी बियाह मत करिया घरे में। तू छोट बिटिया हौ रानी, तू तनी सोच समझ के चलो, बड़वार बहिन है रच के तोहका अच्छा खराब खातिर डांटिन दिहे होय, त तू काहे इतना तौआत हौ रानी? डांटिन नाई, मारत हमका, समझू, ई दीदी हमका बहुत मारत है। तनी सही लेवा करा, तू टाइम से उठ जावा करा बिटिया। और बस इतना ही हम तोसे कहा थे, तू चलिया बस। तू दा फोनवा ना देबै। तू दा फोनवा बतियाई हम मम्मी से। दा। चलिया बस, तू मम्मी समझू नहीं। आई हो बचिया, तू तहाँ लोग इतना झगड़ा करता लोग कि हमार तो जीव कंटवाई देले बड़ो लो। रह जाए, आए तो दोनों जानी के पीटा। बड़वार बहिन है, ना दे, आप समझू नहीं, खर्चा हम बुलाई, मम्मी आवत आई ने। तू का हम मम्मी से बतिया में ना। तू का बतिया मम्मी से? हम उस बुलाओ ना मम्मी के। नहीं रे, हम बुलाए बाटी है। तू राय दे। आओ मम्मी ते। तो बुलाए मम्मी बाटी। तब आवत है। हाँ, आवत है, रुका रहा। हाँ, रुका रहा। आवत मम्मी के। मम्मी आए तो भाई फैसलो ही होए ना। बड़ा फैसला होए। हाँ। बहुत सोवत, टांग फैला के पसरी रही दोपहर तक। तू बड़वार हो कि नहीं हमसे? हाँ, बड़वार है तबे तो कुल कमो कैले है ना। तू समझतू नहीं हमका तो लड़के समान ही हम। लड़के समान हो तबे तो हम कुल कमो कैले है, तबे पसरी रच के दुआर नुकरू का आगे से बटोलू है। जही पीठ है सब रही हुई ना कहीं खा प्रेस उठाई दे। प्रेम से उठाई दे। इनका चलिए अगरबत्ती ले पूजा करी। मुँह जी खा करा बस तू। मूड हमारो जिन खा करो। माँ बड़वार बहिन रुकी रहा, आवत है मम्मी ने रुकी रहा। हाँ, आवत मम्मी के। तू माँ बड़वार बहिन हो। काहे मम्मी आवा। जाते हम और फोन कर देम ना। बढ़िया बात है। अभी पलकी बोए दे, एकदम बढ़िया रहे। और ओकरे बाद एक नंबर पलकी होइ जाए, दोनों भाई आराम से घरे रह के खेती करबे। और जौन बाटे उ करई बा, हमारे दोनों भाई जाए ना, मिल बांट के हम दोनों भाई काम करब। हमरे भैया उ पता ना चलत कहाँ गए राम, और ते ना आए जाते दोनों जे मिल के कमवा कर ले, तो का बताई यार। चला गोड़ ले भाई जल्दी जल्दी, आई चाहे जिन नहीं लफड़ा भाई है, हो जौन हो जो खा जाए। का भैया? हाँ। एका के स्कूल खानत खोदत है? अरे यार, उहे लेलहड़ा कुल बोए रहा, जनता ही है, और अब ये ऐसे परती रहा है। अरे, त रहाई दिहे होता, हम अबहे आए ते का गोड़ी ते, अरे, बताए नहीं सकत रहे कितना हमका। करबे अकेले, हम कहे के मतलब दोनों जने एका मिल के देखा भैया, दोनों जने मिल के कौनो काम करब ज्यादा बढ़िया रहे ना। उ त ठीक है, ये है बड़वार भाई है, तो होइन के रही गोड़े, हम का करब? अरे, रहाई, रहाई दे, कह दे ही, रहाई देता ना, हम करता ही। असल में सोचत ही, हमें पलकी उनकी बोल दिया जाए, भैया, पलकी ना आई, हाँ, हाँ। मुरई बोई दे। मुरई ना? आखिर चट खवैया हन घरे। हाँ, नहीं, नहीं, बात सही कहत है। नहीं? बात सही कहत है। यहीं पे ही। रहे तू, झूठा ही अकेले परेशान होत रहा। लेकिन यार भैया, यही देखा, कौनो भी काम करे कि दोनों भाई सहमत से करे कि बा, और ऐसे न करे? घर ऐसा होता है, कब का आया है? हम कब्बे के आए हैं यार। कब्बे ही आई है? हाँ, आए हैं, देखे, कुल खेत बाड़ी देखे चारों ओर। ओकर बाद हम ठेका कैसे करे तू जा ना, पानी पी के आवा। पानी पी का भैया यार, अब अपना करबत ना ठीक ना, लहुरा है, हमइन करी का? नाही, तू रहाई दे। हमरे रहत बे तो हूँ खड़त है झूठे। ए, का भवा, भाई है, अपन है। ना है तो और अब हम का दिक्कत बाटे हैं? हमरे सामने कौनो काम करबत, हमसे देखा ना कहिए, है ना? बड़े माई बाबू दोनों जने का काम केन, दो जने भाई भाई रहे, इबरे दोनों बहिन बहिन जौन बाटे हैं, गाँवों देशवा वाले सब बखानत हैं, गाँवों देशवा वाले कहत हैं, भैयन में कितना जमत है। देखे वाले कहीं से कहा ही दे। यही बना देती भवा कि ने, हाँ। वहनों को बहिन बहिन रही खूब जमे, हमरे तोहरे में दुनहु जने में अलगौझिन होए। नहीं, बात सही। वहन में कभो गारी गरौझन होए। हाँ। जब गारी गरौझन दुनहु बहिनी में होए ने, त अलगौझी होए ने। अलगौझी होए ने। काहे से? अंतई के उतई, त देवरान जेठान बनतीन जब, हाँ। त उनकर भाई बाप ओगर ये उतीन, उनकर भाई बाप ओगर ये उतीन। यह सोच हमार माई बाबू जो बहुत अच्छा दिमाग लगा है ना। हाँ। और अब गरियइहीं ने त अलगौझी होए ने। हाँ, सही, सही, सही भाई हो। मुँह बहुत करिहीं, मुँह फुल्ली फुल्ला करिहीं। हाँ। करे दे तो हमार दोनों भाई, ये कहीं कोनो चीज करा तो हमसे आपस और अलगौझी के जड़ जनते ही है, मेहररुए होत ही। मेहररुए होत ही, मेरा। बा, हमरे भैया, ऐसा नहीं ने। तू चला, हम गोड़ के आवत ही। ठीक, ठीक, हम जाते हैं, हाँ? हाँ, कहीं जा। आए ना हम कहूँ? हाँ, तुरंते हम आवत ही, रख, गोड़ लेई। भैया गएन, हमार भाई अकेले परेशान होत रहत हैं। अब चलत ही हमहू पानी वानी पिए, ओनहू पी लेइहू। चलत ही, या ना वो गोड़ा। लमटा ना। हाँ, चली आई है। अब अही के ना। पता नहीं चली है। हमेशा सब बरबरात रही है। धर गया, धर गया बर्तन। इधर मत खाई। बोलाई मम्मी के, घबरा जी तू समझू? आवे दे मम्मी। बोलाए बाटी है। आवे दे। आवे दे। मुसरवा अपने लगे धइले बताई। का बताबू तू? धइले बताई। बोलू तो जिन, हमार दिमाग मत खराब कर। हमार बहिन न हो तू ना, हाँ। तोहका जान ऐसन ऐसन गाली दे, तू सोचतुर बुढ़ाई जा, तू सोचते सोचते समझू? हाँ, तो चुपै तो रहू है, बहिन है तो बहिन के नाते चुप है। है बात ना? समझू? अगर भाई गरियाओ, तब अपन गरियाओ, बाप गरियाओ, तब अपन गरियाओ। फुट जाए तो। मार, समझू कि नहीं? मरबू? हमारा अब करियाई बाटिन है। अब हाँ, ऐसे फोड़ दे तो खपरिये से, जानो? लोढ़ा बहावत ही। मैं कहत ही ना, केवल बहिनी जान पड़त हो, तोका जो जो गारी जाइत है ना, तोहर जन तोहर मौला याद आओ, समझू? बैठी है मोटियान सीखे बाटी नहीं हरे में, घबरा बैठी है। तोहरी नाम ना रहे हैं, भले तुम्हार बहिनी ना उठ गया। आई हो है। कल में कापी बदे, हूँ बदे झगड़ा मचावत रही, ह्यूँ आए भी ह्यूँ मचावत बाटी है। मम्मी हमार रही, ऐसे हमरे लगे कई दिहे से। नहीं, क्यों बर्दाश्त करे, बनाई क्या बैठी रही है। कौन करंग नहीं है, सोई रही, बैठी रही है। और ऐसे मुसरो ना तो हम कूट देबै, जानू ना। कोई मारा कहा के समझू कहाँ जाओ, निकल जा तू। ए, का फाने हाथ गऊ तू सबे, जब देखा तब ये फाने हाथ। का छोटका का फाने हाथ? एका देख भैया, कहाँ बाटी मार देखता है, ए, का फाने हाथ तोहरे सब बाटे, एका देखा जमान लड़ावत बाटे। जाना सब के मारे से। सुबह सुबह हम कितना काम करे हैं, अबे पसारी बाटे कौन करेंगे, सोई बे टांग फैला के। हम सबेरे से गए वार खेती बाड़ी करते, हमारे दोनों भाई है, हमारे से कबो कोनो बात ही ना होते, तो उसमें जब से आए बहिन बहिन लड़त रहा था, भाई लड़त रहा। बहिन हमार है ने, बड़वार बहिन हमार है। हाँ, तो तोहर छोटवार तो है, बर्दाश्त कर लेता नहीं। कितना बर्दाश्त करे हम? हाँ, तनी बर्दाश्त कर ले। तो हूँ रजी कम ना, ये हूँ रजी संतोष कर ले। दोनों जने समझे ना यार, हे भगवान, हम का बहुत बोल के, बोल के बनी गई हैं। झगड़ा खाना चुप, चुप, चुप। अरे चुप रहा जा। एको जने कम ना है। का है, हमारे भैया ना आवत बा, कहाँ बात है? तू मुड़े फादक बैठा है, और अरे तो का करी? करी, गाला ओकर चलत बा। जब देखा इतना गला रहा है, इतना। हाँ। हम बर्दाश्त करब ना, तुमका मरबू। बैठा रहा मुड़े फादक, का तो ही हो ना, का करी आखिर, का करी आखिर, का कही? कुछ कहत ना बनत बा। हाँ भैया। अरे यार, देखत है, के संभारे, के समझावे? अब वहीं रह गए, अब उन भाई हियाँ देखा महाभारत कीर्तन। अरे, हम सब मोड़ के आवत है, हम कहे पूरा ओकर निपटाई दी तबाही। अरे, तो हियाँ महाभारत होत भाई, एकर युद्धवा के संभारे? बतिया है वो? हाँ? सब रहा के उनका मारी है। के मारे से? तो नहीं। सुबह से भैया हम काम करे है, बर्तन माजे, दुआर अरे भगवान, हम कहा कहीं अच्छा ही बतावा। भैया 6 महीने सोत, 6 महीने जागा दे। तो वहीं से नौटंकी यहाँ करे की बा? हाँ? हमहू दुनहु जने भाई है, कहूँ झगड़ा किहे है? अब के समझावे, देखा, झाड़ू रखी बे, मोथा कुटना रखा बे, हाड़ी रखी बे। ठीक ना, अरे राम राम। सोचे है। मूड़ फुटाउल करी दवाइया, हमार द्वार लागे ये कहाँ है कि चला तोहार बियाह करवा देते, जब सढ़ुआइन नहीं, उन्हें से करवा देते। घरे में कहूँ झगड़ा ना होए, दुनहु जने बहिन बहिन रहे, झगड़ा ना होए। करवा दे, क्या है, लट लट गाड़ी देता है ना। नौटंकी फाने हट गऊ। नहीं, क्यों बर्दाश्त करे तो का ही होते। नहीं, सोई रहू तो दादा का पूजा करे, आरती करे ना। अब देख ले भाई, यही विध कराए रहे ने। हमरे भाई, हम तो सोचे यार, बढ़िया होए, भाई बहन रहे, झगड़ा न होए कबो, जैसे हमर सब ना होए, जैसे नो जगह न, ए सब भाई, ये जरा 36 का आंकड़ा रखे यार तुम्हें। हम ना जानत रहे ऐसन करी है ना, इनके ये हम होई थे। आए तो रजी जेठ रहे, रजी लौरी रहे, रजी सुनी ले तू, सही ले तू। का सुनही सही, देखा ना है कुछ। अरे, सुना, हम बताओ नहीं। सही, सुना? सुनही सही। अब भैया हमका डांट देते हैं, हम कुछ बोली थे, हम कहा थे तोहरे समझ में ना आवत बे। चुप रहा बस, तो हम चुप रहा। बोला ही मम्मी, मम्मी आवत होए। अरे तो मम्मी के बोलावे का जरूरत रहा? दन से लठ से फोन कर देस ना मम्मी के। चुप रहू न, मारब दुई साल भाई, मन पाछे हो जाए। के फोनवा के से? काम करे से, करे से फोनवा। काहे ना करब? करे के? ऐसे मार दे मोहनो ने भरता हो गया है, समझो कि नहीं आई? दिमाग खराब कर देते हैं। कहा थी मूड खराब कर, बस तो हट जैसे, हट जैसे, हट जा। तो का करे के बाटे? हमें ना सेट होता तो का कहाँ से सेटिंग। हम कहत ही। हाँ, देखा नहीं है? बैठ जमाना जेठ बड़न हैं, जेठ बड़न हमसे छोटवा रही। अच्छे खराबे के लिए कहिन देहिन, कवन दिक्कत बाटे? एक काम किहिन, ओकरे बाद इनका मारे लागिन, ये सोई रहे थे। अरे तो बहिन तो है, बड़वार बहिन है कि नहीं है? कहते ना ऐसे कि हमारी मम्मी खिए रहे, दोपहर तक सोत रहे, ऐसे यूं आए बेटा। जब वो उठ के बर्तन करबू। सोई रहत। जब उठ के बर्तन माजत ही, और ओकरे बाद तू वहाँ सोवत हू। हम बहुत दूर बटोरे हैं, बड़ाई है। उन्हें को तो हो आधा ना पूरा कागज बटोर ले है बस। नहीं। का धारा ला बटोरा। हाँ, ना। मोहे के लगे फेंक दे झाड़। अच्छा, भाई, बस। छोटवार बा, उहाई के रजी बड़ी रहा तो है, छोट रहा तो का हो जाए, खड़ी जा। नहीं। बड़ी रहा दे, रहा दे। आखिर भाइयो बहन हमका डांट देते हैं। नवाब बन के रही है। हमार बात की सुनबे? अरे छोट भाइयो डांट देते हैं हमें। जाए दे, उन्हें बड़ी बन के रहा, ऐसी बोले ना, समझा। एका जबान चलत बा, कचर कचर। हमारे ना हो झगड़ा। ए भैया, हम सब सोचे रहे हैं। कल करात बाटे एकर। दुनहु बहिन बहिन रही, कबो गारी गरौझन होए, कबो झगड़न करही, जैसे हम तू हँसी खुशी यही, वैसे हनौ रही। वह तो मऊ सोचत रहे यार, लेकिन का लेकिन यहाँ तो देखत हम नकवान फाने यही। अरे हमार तो दिमाग वही खराब होइ गयो। यहाँ घरे आवा के काहे पानी मांगा, यहाँ पानी के काहे मैं सरबदा मिले के कोशिश बा। कह रहे हैं, हमार शादी में ओकरे घरे मत करे। अच्छा भैया, एक तो गाँव ऐसे है ना और झगड़ा की है हम कहत रहे खुद ही, शादी यहाँ जिन करा। जाई वही तो बड़ा सही है हो। नहीं आए सोए रही। मतलब हमारे तोहरे समनवा ना करती। नहीं, जब हम तो कतौ खेते बारी निकल जाए, चौराहा निकल जाए, तब यहाँ झगड़ा फान ली। हाँ, उहूँ जाए, जब ससुरारी में जात रहे, बहुत सही रहे न, तो थोड़ी कौन होत रहे झगड़ा। हम तो देखी, जब ये जाए, तो कहा, "दीदी, दीदी आई, दीदी आई," पानी दे लगे। हमका काम हमसे, जैसे हमारे जमा थे, नौ जम जमे। अभी थोड़ी जाता है कि यहाँ भैया कि वो है, तो हमहू सोचे रहे कि चला बहिन बहिन रही ही, अगर अंतई का कहता हूँ, देवरान जेठान बनी ही, तो बड़ा झगड़ा करही। हाँ। यहाँ उल्टा सीधा गारी गलौज करही। झाड़ू धरे है, ये मारे सब कई घरे के रही ना, अपन भाई गरियाई पाए, न महतारी गरियाई पाए। गरियाई नहीं पावत है, इन्हें बताए तन कहाँ। लेकिन तोहन तो ऐसे ही कहत हन, उठाए यहू ने कि चाही नहीं। भाई बाप बड़ा झगड़ा करता है ना, नहीं का बताई हम। बहिन पड़ा था ना, तो खुदे लतिया ऐसा करता है। बोलाए फोन कइके, इनका मम्मी आवत है। आवत है। आ जाते तब तो बढ़िया हो जाए। बहुत से चलते ही बैठे देखे ही आवत हुई, फैसला हो गया बाटे मूड में एकदम। अब नहीं समझाई ही। नहीं, बड़ी उखाड़ू ना थे भाई बाटी ने, एक काम की पसंद करो, बढ़ गवा बाटी से। ना लुकरो। तो झगड़ा हम हइये हैं, चली देखी का होत है। अब समझाई, वह अम्मा आई गई। अम्मी आई गई। अरे, आई गई, हाँ। चाहे हम गोड़वा धइ ले आई। मप्पा लागी। खूब निके रह बाबू। एक बार बाबू, मेहमान खूब जी। अरे, या किचाहिन फाने यही। का ए बुचिया, ये दुल्हा जनी बहिन बहिन होई किचाहिन फाने। ई समझा तू। मचौले बाड़ू लो झगड़ा। जा तू खुद दीदी समझा हम सिनाई। देखा तो दरवाजा से गोड़ धरे ना उठ माई। ना धरब, हमार मुँह से खराब ना धरब, क्यों गोड़ धरब? तोहर लोग के यही खातिर हम कइले रहनी है, एक घर में बियाह कि तोहर लोग सुख शांति से रहबू ना, लड़ाई झगड़ा ना होई। ए अम्मा, हाँ? अम्मा, सारी कमी इही में बा। ये तोहरे छोटकइन बिटिया है। हाँ। ओ, ए मेहमान, उनके तो हम जानत हई, वो हमार बाछी सब दिने के बबनी लगा गलारी है। उनका तो लोला हमार घर में चलत रहल है, लेकिन हम कहनी कि जाए दा, अब एक घर में शादी कर दे तो दोनों जने मिलजुल के रहिए। हमार बड़की बुचिया सब दीदिया जिन देखू ना, हम कहू ओका जिन देखू। सब दिने को ओकर मारपीट देखे बाबू, तोहरे सामने गाला चलावत बा। खाना लेके तो चढ़ जात रहू पेड़े पर, दूध भात देत रहे कटोरी में, ले बुचिया खाना खाए ले, तो अपना लेके भाग जात रहू पेड़े पर चढ़ के। हमका तो भाई कहीं पीछे से पूछा। ए बुचिया, गलती करबे तो पिटाइबे ना। तो सहन होता, तो सोई रही। बड़ बहिन हिया। बड़ी बड़ बहिन है। तो सोच समझ के चला कि बता, अगर अच्छा, हम सब जब घरा जात रहे, तब तो ना झगड़ा करत रहे, तब तो बहुत सही देखा, तब तो कहू बहुत सही है, बहुत सही है। जाए तो दोनों भाई, दोनों बहिन रही। अब काहे बरे जौन बाबू? ए भैया, तब सोचत रही होए ना। उमर बाटे। हमहू चली गए हन, वही शान से रही। तो समझदार हो जाई। तो अब वो डर के हमार दोनों भाई में खटपट मचावे। गंधौरी निकल गए कि अभी तक ले हम तो उहे सब दोनों भाई में खटपट मचावे। हाँ? ए बाबू। अब तो बतावा, इतना जने में एक ही लड़किया बा, एक ही लड़किया को था करत जात है। देखी मेहमान रउआ लोग संतोष करी। इनके खवैयो बाटे, हमरे के बतावा। अरे, तो हमार तो खवैया है। खवैया तक तोहर अँखिए फूटल बा है। आवा भैया, आवा, ए हमार भैया। बुचिया, जैसे एकर बेटा वैसे कहा बा। अरे माई मरे मौसी जिए, लड़कन के गण के धोई धोई पिए। अब बतावा तोर बेटवे न घरे के। समझावा, समझावा, अरे हमार बाछी हम ना रहबे तो समझ आई। मत के भ्रष्ट हम ना रहबे। बाटे। हम ये रहबे। समझावा नहीं, घर हमार बिगड़ जाए। तो बतावा। हम जाए जहाँ जाए, हम ना रहते साथ। यही तोहका रहे के परी रानी, देखा, ई मुसलमान थोड़ी है कि चला भाई, ए अम्मा। तलाक तलाक कइ दी, ले चल दूसरी जगह। सुना, हमार बतिया सुनबू? इनका ना, उहे चाहे के रहत है ना, एक अढ़ैया खाना, और खाए के ने, बस आराम सोई रहा, जहिया के कुछ कहइ ने, सही बात हमें कही ने। सही बात बोल। ई ससुरे के रोटी है रानी, बहुत कहावत, तोहई ससुरे के समझावा। रोटी बहुत गाढ़ होला। करी तब आई है, बोलू जिन तो हम समझू यार। तू देखा तो सब दिने के गला देखा तो अम्मा, कितना गला है, चला तो लटर लटर। काहे बोले रे? चल, देखा तो कैसे रह गया। अच्छा, ई बताओ, अपनी अगर दूसरे घर में कइ दे रह, दूसरे घर में जाते लतियाए जाते। कम से कम मरते। कैसे लतियाओ? सासो ना लतियाए जाते, लतियाए जाते, लतियाए तो का उसाई देते। हम हो लतियाए इतने? कुंभकर्ण नहीं है। अब ला दूसरे घरे परी होती ना, लतिया को साथ दे होते। हाँ, कलकला तू चिल्ला ऐसे देख के जरा। ए बिटिया, तहन लोग के इतना समझौनी, ए बबुनी, तहन लोग के समझ में नहीं खेले। अरे इतना छछुन्नर तू हमारे कोखी बिटिया पैदा हो गई, तू बिटिया ना रहलू, उस जन्म के छछुन्नर रहलू ला। तो रहा लोग झगड़ा कर लाइक कटा जाए मारे अपने में, हम जात नहीं, हम रेल के नीचे कट के मर जाब, जाता। ए अम्मा रुका, हम चलता ही है। जा, जा, हे रहा हम, हे माँ, हाँ, इधर बहुत करा के कतौ इलाज करा, जात है मोटू। अरे राम रे, हमार में कतौ कट मर जाए का? हमार मम्मी तो हमार सहारा बाटे, हमार बाबू तो हमका कब से छोड़ चला गए। मम्मी रुक जा। ऐसन ऐसन छछुन्नर हमार कोखी। रुका रे ए अम्मा, अम्मा, रुक जा, रुक जा, रुक जा। रुका, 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 रुका। ए बाबू, रउआ जाए। ए तनी का हमार ऐसन छछुन्नर, अब का आइबू, हम लौटब ना, हमके कहीं कट मर जाए दा। देखा तो। जाए दा। अब तोहार मुँह ना देखत, तू ऐसन हम ना सोचे रहन कि तू अबहीं के करे माया भवा बा, इतनी देर ना आए। इतनी देर ना आए। आ भाई, आवा। आ भैया, आवा। आवा, हम ले लेई। अबहीं के माया पकड़े से। मत करी है। इतनी देर माया ना आई रहा। यही के मारा शुरू से समझावत रहे। हम तो आज कट मर जा, तहर मुँह ना देखते रानी। तोहरे सिवा मर इतना के गलत काम कर ये माया अगर पहले रहा होत, मजदूरी तो हो झगड़ा। कई के इतना दुख सही के तहरा के जियौले रहनी, पालले रहनी, पोसले रहनी। अब समझ में आ गया, हाँ? ये बीए या एमए पढ़ाई के तू इतना गोबर कढ़नी हो गइलू, ये रानी, इतना तू झगड़ेरी बड़ी गलती हो गई, हमका माफ कर दो। अरे यार, का क्या माफ बा, अब कबो ऐसे कमाऊ ना के हमरे हमेशा इतना नीमन नीमन हमार दामाद मिलल भाई भाई बन के रहे थे, लेकिन इनका से लेके कैसे रहा नीक बाड़ा ले हमार बाबू। भगवान सूर्य नारायण फेर फेर से घर बसाओ। अब पूछे कायदे से रहे कि नहीं? कायदे से रहिए, ए बाछी, कबो झगड़ा मत करू। ई तार महतारी हमारे समान, तार बड़की दीदिया भी हम है। कायदे से रहो, मम्मी, देखा तो हमरे बच्चे को नहीं लेते, खिलौते नहीं। इतना सुंदर के हमर नाती बाटे, तू लइकवा का नाम हम धरलू, ए बात। अब खिलौबू कि नहीं? हम कुल करब, काश हमार बाबू के छोड़ चले गए हैं, तू हमार सहारा बाटू। हाँ, तो अब समझ बूझ कर आई है ना, तो हम हमारा के ना झगड़ा करबू तो हमारा गलती उन्हों से माना, माना। तार बड़की बहन है, तू गोड़ धरा। माफ कर दे। चला ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अपन जीजा से माफी नहीं, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, हम ठीक बा, ठीक बा, ठीक बाटे। चला माफ कर दे, कायदे से रहू। अरे बहन, जैसे हम दुनहु भाई रहत ही कायदे से, वैसे दुनहु बहन कायदे से रहा। नमस्ते, प्रणाम। हम धर्मेंद्र जौनपुरिया, हमार चैनल का नाम एस एस देहाती कॉमेडी है। भैया, आप सब लाइक, शेयर, कमेंट और सबसे पहले सब्सक्राइब, लाल लाल जौन अक्षर लिखा रहत है, सब्सक्राइब जरूर कर दें। आप सबसे विनम्र निवेदन बा, ताकि हर एक नया वीडियो आवे वाला आप सबके सामने हमेशा पहुँचत रहे और आप सब एंटरटेनमेंट करत रहे। ये सब हमारे एक परिवार हैं और आप भी हमारे एक परिवार के सदस्य हैं, जौन देखत हैं और हमेशा प्रोत्साहन करते हैं। ध्यान दें और कृपा करके आगे बढ़ावे की कोशिश करें। भैया कुछ बोलें। भैया नमस्ते, प्रणाम। हम है राज पटेल। भैया हमार चैनल है एस एस देहाती कॉमेडी। भैया हो, जैसे हम भाई दुनहु जने मिल घस के रही थे, वैसे इनहु के सोचा करा है दुनहु जनी बहिन यहीन और कायदे से रही ही। तो जैसे ने सही किहिन है, ऐसे ना करे चाही, ताकि घर परिवार आपन बिखराई न पावे, घर बना रहे। यह वीडियो के बनावे के हमारी है उद्देश्य बा। नमस्ते दोस्तों, हम हैं आपकी प्यारी दुलारी जानकी जौनपुरिया, और आप सबको हमारे वीडियो कैसे लगा बताइएगा कमेंट में, और आप सब हमारे चैनल को बढ़ाइए आगे, सब्सक्राइब कर लीजिए, ताकि जो भी वीडियो पड़े सबसे पहले आप ही के पास जाए और आप उसे देखें। और दोस्तों, हम तो बहुत बड़ी गलती किए ही हैं, और ऐसी गलती आप सब मत करना, क्योंकि बहनों को आपस में मिलकर रहना चाहिए। और छोटी जो, हम तो सबसे छोटी थे, गलती तो किए ही हैं, और अपनी गलती का हम पश्चाताप कर चुके हैं। आप सबको जैसा भी लगे, आप सब बताइए कमेंट में और हम सबको आप आगे बढ़ाइए। और आप सब ऐसे अपना सपोर्ट बनाए रखिए हम सबके ऊपर। धन्यवाद।